बाबा। अरे, कौन है रे? बाबा, हम बहुत परेशान ही बाबा। हमें हमरे बारे में बतावा, हमरे घर परिवार के बारे में बतावा। हम ऐसे न बता पाई। अपने घरे के मट्टी लेके आओ और हम जेकरे घरे के मट्टी ले लेला हाथ में, ओकरे बारे में सब कुछ बता देला। जो मट्टी लेके आओ हाली से। बाबा, जाते। A few moments later. Hello बाबा। अरे बच्चा, समस्या तो गंभीर है। तोरे बीवी के चक्कर तोरे पड़ोसी से चलत है, और दूसरा तोर बड़का लइका इधर उधर जाके दारू पियत है और चोरी करत है, और तोर लइकी चार दिन में भागे वाली है। हंसत काहे हुए रे? अरे बाबा, वो कहा ना, जल्दी जल्दी में हम तोरे घर में मट्टिया लेके आ गइली।